का रे माई, ई का कहत है? अपने ससुररिया हम जाइब नहीं जितिया करे? नाही, तोरे सास से मोबाइलिया में हम बतियाए लिए ही कि अबकी हमार बिटिया जितिया यहीं मनाई। और अपने दमादो से कहि दिए ही कि हमरे बिटिवा के लेवे ना आए, अबकी जितिया यहीं मनाई। जितिया के पारन ओरन होइ जाई तब तोका लियावे खातिर अइहें। काहे रे माई, काहे ते मना कइ दिए? तब तै जनते ना है बिट्टी, हमार कुछ मनौती रहा कि जब हमार नतिया 5 साल का होइ जाई तो हमार बिटिवा नैहरवे में रह के जितिया व्रत करी। यही मारे अपने नतिया के लिए सोने के जितिया बनवा के अगवा से धइ लिए ही। का कहे माई, तै हमरे बेटउआ के लिए सोने के जूतिया बनवाए है? अच्छा, बुढ़ंचो अपने नतिया के लिए सोने के जूतिया बनवाए हैं। ई माई बिटिया कारनामा तो चल के जीजी से बतावे के पड़ी। अच्छा माई, तब हम फोनवा रखत हई। तू खाली बैठ के माई बहिन से बतियावा करो मोबाइली में। घर में का का होत बा, तुम्हें कुछ पता नाय बा। जानत है जिज्जी, जौन बूढ़ा है ना, अपने नतिया खातिर सोने के जितिया बनाए के रखे हैं। आय, का कहे छोटकी? अरे मोरी माई रे, बूढ़ा अपने नतिया के लिए सोने के जूतिया बनवाए हैं। अरे तनी रुक जा छोटकी, रुक जा, तोर बतिया सुन के त हमार ससिए रुक गए। बाप रे बाप, ई काव है? का केहू जनी जानत है कि काव है? इहे सब केहू कहत जइबो ना कि सरपुतिया है। ई सरपुतिया ना, सोना है। अब केहू जनी ना कहत जाओ कि हम सबके बुद्धू बनावत हई। हाँ, ई सरपुतिवे है। बाप रे बाप, केतना महंग का बिकात बा। सोना का भाव बिकात बा बजरिया में। एका खरीदे के चक्कर में त हमार जेबवे खाली होइ गए। काहे एतना महंग के बिकात बा, इहो बताए देती। जितिया के लइके, जहाँ जितिया गए, तहाँ केहू एका पुछंतरो नाय रही। ए मलकिन, मलकिन, अरे सुनत है, देखो हम बजरिया से आए गे। आए गयो सरपुतिवा लइके, लेकिन ई का, इहे तीने ठू लइके आयो। भाग मनाओ कि इहे लइके चला आए, नाही त एतना महंग के बिकात बा ना, सबके बस में ना बा खरीदे के। सरपुतिवा लेवे के चक्कर में त हमार पूरा जेबवे खाली होइ गए। केतना कहे चाचा, तनी सरपुतिवा के दमवा कम कइ देव, तनी सरपुतिवा के दमवा कम कइ देव। उनके एतना आज के दिन भाव बढ़ा रहा, कहत रही लेक हो लेव, नहीं त चला जाओ। हमहू मने मन कहे जेतना लूटे के हो आज लूट लेव। दुई दिन बाद ये सरपुतिवा लइके बैठ के रोइबो कि केव आवे हमार सरपुतिवा लइके जाए। काहे कि जानत हैं सरपुतिवा के सब्जिया खाए के मेहररुए बरत रखी हैं, यही से जौन भाव मांगत हैं उहे भाव मनई देत बा। ऊ कुल तो ठीक बा, लेकिन यही तीन ठो सरपुतिवा में का होई? का कटोरा भर भर के सरपुतिवा के सब्जिया खइबू? तुहू ना गजब के बाटियो, इहे तनी तनी खाए लिहू, आपन बरत रख लिहू। जब कटोरा भर के खइबू तबे जितिया के बरत रख पइबू, तनी से खाए से नाय होई। अच्छा चलो देखत हई, देखत हई नाही, यही एतने में कमवा चलाओ तनी तनी खाए के। और हमरे लगे पैसा वैसा नाय बा। ई लेव पकड़ो, ले जाके घरा में धर आओ। कहाँ गए हमार बेटउआ? कहीं देखात नाय बा। ई लड़का त मारे बा और हमें परेशान कइके धइ दिहे बा। ई नाय बनत बा, नहाए धोए के तैयार हो जाई। ओकर पापा आवत हन लियावे खातिर। जब अपने नानी घरा आवत है, ई लड़का के खाली खेलही कूदही में मन लागत है, कौनो बतिया हमार सुनबे नाय करते। का रे ए बिसलवा, बिसलवा, अरे कहाँ गए रे, सुनते काहे नहीं? काव कहत है मम्मी? काव काव कहत है? ई नाय बनत में जल्दी से नहाए धोए तैयार होइ जाई। अब्बे तोर पापा लियावे खातिर अउते हुइहें, घरा नाय चले के बाय? नाही मम्मी, हम घरे नाय चलिब, हम नानी के घर में रहिब। अब्बे दुइये झापड़ लगाइब ना, तोर अकिलिया ठेकाने लाग जाई, नाही तो नहाए धोए तैयार होइ जा। का रे बिट्टी, काहे डांटत है हमरे नतिया के? तो का करी रे माई, कब से एका कहत हई नहाए धोए तैयार हो जा, अब्बे एकर पापा अउते हुइहें। बतिया हमार एको ई सुनबे ना करते, जब देखो एकर खेलही कूदही मना लाग रहत है। नहाई धोई ना कैसे ही घरा चली? उहाँ हमार सास बैठ के अगोरते हुइहें कि कब हमार पतोहिया आई और कब जिउतिया के तैयारी करी। अहई अपने नतिया के देख, चले के नमुए ना लेत बा। ज्यादा हमें दतवा देखइबे ना, दतवा धइके तोर तूर देब। का झूठ मूठ के डांटत है, तोका कहीं नाहीं जाए के बा। का रे माई, ई का कहत है? अपने ससुररिया हम जाइब नहीं जितिया करे? नाही, तोरे सास से मोबाइलिया में हम बतियाए लिए ही कि अबकी हमार बिटिया जितिया यहीं मनाई। और अपने दमादो से कहि दिए ही कि हमरे बिटिवा के लेवे ना आए, अबकी जितिया यहीं मनाई। जितिया के पारन ओरन होइ जाई तब तोका लियावे खातिर अइहें। काहे रे माई, काहे ते मना कइ दिए? ससुररिया में तो रह के सब केहू जितिया करत जाथिन कि नैहरवा में करथिन? तब तै जनते ना है बिट्टी, हमार कुछ मनौती रहा कि जब हमार नतिया 5 साल का होइ जाई तो हमार बिटिवा नैहरवे में रह के जितिया व्रत करी। यही मारे अपने नतिया के लिए सोने के जितिया बनवा के अगवा से धइ लिए ही। का कहे माई, तै हमरे बेटउआ के लिए सोने के जूतिया बनवाए है? तब जा रे विशालवा, तै अबहिन खेल, दादी घरे तोका अबहिन ना जाए के बा। अच्छा, बुढ़ंचो अपने नतिया के लिए सोने के जूतिया बनवाए हैं। बताओ माई, हम तो जनते ना रहे कि तै अगवा से हमरे बेटउआ खातिर सोने के जूतिया बनवाए के रखे है। अरे हम तो ससुररिया जाए के तैयारी करत रहे हैं। और नाई तो का, तोरे केतना दिन तक बाल बच्चा भइबे नाई किहिन, ओही लिए हम मनौती मांगे रहे कि हे जितिया माई, हमरे बिटिया का अगर बेटवा होइ जाई, 5 साल का होइ जाई, तो सोने के जूतिया बनवा के ही ओका जितिया बरत रखे कहिब। अच्छा, तबे तो हम सोचे कि हमार माई ससुररिया जाए के लिए मना काहे करत बा। जाके यही लगे फोनवा कहि के कह देते तोरे दमाद से कि अबहिन हमें लियावे ना अइहैं। अगर हमार दमाद आवे चाहत हैं तो आवे देना, काहे मना करत है? वहू तनी घूम टहर के चला जइहैं। तोरे सास से तो हम बतिया कइ चुकी है, तो डर कौन चीज के बा? ई माई बिटिया कारनामा तो चल के जीजी से बतावे के पड़ी कि हम लोग के पीठ पीछे काव काव होत बा। कवना ही दिनवा महीनवा के दितिया के बरत होला हो, कवना ही दिनवा महीनवा के तिथिया के बरत होला हो। हे सखी कवन दिना गंगा स्नान होला, जितिया के बरत होला हो। हे सखी कवन दिना गंगा स्नान होला, जितिया के बरत होला हो। कौना ही दिनवा महीनवा के तिथिया के बरत होला हो। हे सखी कवन दिना गंगा स्नान होला, जितिया के बरत होला हो। हे सखी कवन दिना गंगा स्नान होला, जितिया के बरत होला हो। अरे, ई तो हमरे नैहरवा से हमरे माई के फोनवा आवत बा। तनी देखी तो माई का करे फोनवा किहे बा, का कहत बा। हेलो, के माई? हाँ माई, गोड़ लागत है। अच्छा, यही मारे फोनवा किए रहे, ये पूछे खातिर कि हम जितिया बरत करत है कि नाहीं करत है। काहे नाहीं करी माई? जितिया माई हमें बेटवा दिए हैं तो उनके पूजा हम करिब नहीं? माई रे, हमार देवरानियो करी, दूनो देवरानी जेठानी मिल के पूजा करिब। ओहू के एक ठो बेटवा बा। यह है हमार ननदिया चली जातिन तो पूजा के तैयारिया हम करित। कहत तो रही हमार ननदिया कि आज उनके आदमी आवत हैं लियावे खातिर, देखो कब जाथिन। अच्छा माई, तब हम फोनवा रखत हई। तू खाली बैठ के माई बहिन से बतियावा करो मोबाइली में। घर में का का होत बा तुम्हें कुछ पता नाय बा। के कहत बा हमें कुछ नाय पता बा? खाना बनावे के बा, ननदिया आज अपने ससुरारी चली जइहैं, जितिया के तैयारी करे के बा, इहे कुल होई और का होई? बस इहे इतना, एकरे अलावा घर में का का होत बा कुछ तुम्हें नाय पता बा? तो तहीं बताए दे छोटकी, अगर हम नाय जानत हई तो। जानत है जिज्जी, जौन बूढ़ा है ना, अपने नतिया खातिर सोने के जितिया बनाए के रखे हैं। आय, का कहे छोटकी? अरे मोरी माई रे, बूढ़ा अपने नतिया के लिए सोने के जूतिया बनवाए हैं और हमरे लोग के लड़कवन खातिर चानी के जूतिया बनवाए रहिन। अब तू ही सोचो जीजी, पोतवन खातिर बूढ़ा के पैसो नाय रहत है, चानी के जूतिया बनवाए दिए हैं और नतिया के दाई पता नहीं कहाँ से पैसवा निकल आवत है, सोने के जूतिया बनवाए हैं। अरे तनी रुक जा छोटकी, रुक जा, तोर बतिया सुन के तो हमार ससिए रुक गए। अब बोल, का बोलत है? का सहिए में सोने के जूतिया बनवाई देत हईन? और नाई तो का, अपने कनवा से सुन के आवत हई, यही मारे तो अपने बिटिया के ससुररिया जाई नाई देत हईन। कहत रहीन बिट्टी तो यहीं रह के जूतिया बरत रखबे, ससुररिया तोका ना जाए के बा। बहिनी के सास से बूढ़ा मोबाइलिया से बतिया कइ लिए हैं कि अबकी हमार बिटिया यहीं नैहरवे में रह के जितिया बरत रखी, ससुररिया में अबकी बार ना जूतिया बरत करी। बूढ़ा हमही लोग के आदमी के कमैया के पैसा से जूतिया बनवा के अपने बिटिया के दिए हैं ना, तो और केकरे कमैया के पैसा से जूतिया बनवा के दिए हैं? का बूढ़ा कहीं अपना कमाई जात हैं? ये तो बड़ी फुसलौनी निकली रे छोटकी, हमरे लोग के ननदिया। अपने महतरिया के फुसलाए फुसलाए हमरे लोग के आदमी कुल कमैया धराए लेत बा। अब तनी तू ही बताओ जीजी, का बहिनी के सास के पास पैसा ना बा कि उनके मनसेधू कमात ना हैं, जौन बूढ़ा उठाए उठाए अपने बिटिया के देत हैं? पोतवन के लिए तनको मया नाय बा बूढ़ा के, बिटिया और नाती के लिए मया बा। तबे तो हम सोचित है कि हमरे लोग के मनसेधू इतना इतना पैसवा कमात हैं, कुल पैसवा जात कहाँ बा? अरे कमैया तो कुल उठाए उठाए बूढ़ा दे देत हैं अपने बिटिया के। जीजी हमहू सोच लिए है, जब तक बूढ़ा हमरे बेटउआ के लिए सोने की जूतिया नाय बनोइहैं, तब तक हम बरत रखबे नाय करिब। देख छोटकी, तै छोट है, तै जाके कह सकत है, हम बड़ी है, अब्बे जाके हम कहिब ना, त इहे कहिहैं छोटकी के इहे बिगाड़त बा। का बिगाड़त है? जौन सही बतिया है उहे तो कहत है। पोतवन के लिए चानी के बनवइहैं, नतिया के लिए सोने के जूतिया बनवाई देत हईन। चल के जीजी, तू यही लागे कहो, अपने नतिया के लिए सोने के जूतिया बनवाए हैं तो पोतवन के लिए उन्हें सोने के जूतिया बनवावे के पड़ी। अम्मा, तनी जल्दी से 5000 रुपयवा देव तो हम्मे कुछ काम रहा है। और तनी 5000 रुपयवा हमहू के दिहू। 5000 बड़की मांगत बा, 5000 तू मांगत हो, कुल मिलाए के होइ गए 10,000। का होई? जनबे करत हो, जितिया पूजा है, एमे पैसा के बहुत खर्चा रहत है, यही मारे ना मांगत है। अरे तोहरे लोग के मरद तो कमाते बाटिन, जाए के वो लोग से पैसा मांगो ना, कहाँ हम पाई पैसा देवे के? कमाए कमाए के पैसवा तो अपने महतरिया के देत हईन, का हमरे लोग के देत हईन? का हमार बेटउआ कमाए कुल पैसा हमही के दे देत हईन, तोहरे लोग के ना देत हईन? देखो अम्मा, के केका केतना पैसवा कमाए के देत बा, उ तुहू जानत है, हमहू जानत है। ज्यादा मुँहा ना खोलवायु। जल्दी से 5000 रुपयवा हम्मे दे दो, 5000 छोटकी के दे दो, कुछ काम बा हमरे लोग का। उतना हमरे लगे पैसवा नाय बा, पैसवा कौनो पेड़ नाय लगा है कि हिलाए देब तो गिर जाई। नतिया के लिए सोने के जूतिया बनवावे के लिए तोहरे पैसवा निकल जाए, और 5-5 हजार रुपया हम लोग मांगत है, हमरे लोग के दाई तोहरे पैसवे नाय बा। ई बतिया ई कैसे जानिस बिट्टी? तहीं बताए होइबे, और चाहे तो लुका के सुने हुइहैं। नाही बिट्टी, हम नाही बताए है। तब तो पक्का ये लोग लुका के सुने हुइहैं। भौजी, तोहरे लोग के आदत बहुते खराब है, जौन लुका लुका के बतिया सुनत हियो। तू तो ज्यादा बोलियो ना, तोहार आदत बहुत बढ़िया बा। भाई के पैसा महतारी के लगे रहत है, फुसला फुसला के गहना गुरिया बनवाए लेत हियो। आपन तो गहना गुरिया बनवइबे करत हिन, अपने बेटउआ के सोपत लगाए के सोने के जूतिया बनवाए हिन। अपने पोतवन के लिए बनवाए हो चानी के जूतिया और नतिया के लिए बनवाए हो सोने के जूतिया। तोहरे इतना कौन गरज पड़ा बा नतिया के लिए बनवावे के? उनके भतरा नाय कमाते कि सास नाय देइहैं? जौन अपने बेटवा कमाई उठाए उठाए अपने बिटिया और नाती के पीछे लुटावत है। अरे मनौती रहा, हमरे बिटिया कौनो लड़का नाय होत रहा तो हम जितिया माई से मान दिहे रहे कि हमरे बिटिया कौनो लड़का होई, जब 5 साल का होइ जाई तो सोने के जुतिया बनवाइब और हमार बिटिया यही जितिया बरत रखी। तनी अपने पोतवन के लिए मान दिए होतिउ तो उ बेचारे सोने के जुतिया पाए जातिन। महतारी कब से बिटिया के मनौती मांगे लागिन? अरे जब बिटिया के बियाह होइ जात, बिटिया त पराई होइ जातिन। कौनो मनौती माने के होई सास मनिहैं, तू नाय मनबू, तू तो महतारी है। नया नया नियम सिखावे चली हो हमरे लोग के। हमरहू महतरिया कहियो हमरे लिए मनौती मानत है? ई कहा नतिया के सोने के जूतिया देवे के मन रहा, तो का दुनिया भर के बहाना बनावत है कि मनौती माने रहे है? इतना जान रखो बूढ़ा, बिहान के दतवा चियार के जाए लगबू ना, त इहे पोतवे पानी देई, नतिया ना आए तुम्हें पानी देई। जैसे अपने नतिया के लिए सोने के जूतिया बनवायु है, वैसे अपने पोतवन के लिए सोने के जूतिया बनवाओ, नाही तो आज त्योहार के दिने होइ जाई घर में बवाल। आओ चल रे छोटकी। एसे अच्छा हम ससुररिया जात रहे, जाए दिए होते तो ठीक रहा। इहे देख ले दुनो भौजइयन कैसन हमरे बेटउआ के देख के जरत हइन। उ तो जरबे करीब। हमरही लोग के मरद के कमाई, हमरे लोग के लड़के सोने के जूतिया ना पहिर पावे, और बहिन के लड़का सोने के जूतिया पहिरे। काहे तोहार भतरा कमाते नाही, जौन अपने भैया लोग के पैसा लूटत है?